भले हुआ तो बाटे हमरे मनपसंद के इंसान से हमार बियाह, लेकिन हमें अपने माई दादा का छोड़त बड़ा भारी परी, बड़ा भारी परी बहिनी लोग, भैया लोग। काहे कि अकेले सहारा हयन हमहीं अपने माई दादा का अकेले। ए बहिनी लोग, भैया लोग, बनवारी का लइका चली जाबही, अपने माई दादा के संगरी रहबा वहीं है, नाही तो बस महीना महीना पे इनके माई दादा के पैसा भेजवाई दिया करबे वहीं से। हाँ, कम से कम हमार माई दादा अकेले तो नहीं परी है, कौनो हमरे भाई वाई होते तो नीक रहते। मने अकेले हमार माई दादा कैसे जीहैं हमरे बगैर, कैसे? सोच सोच हमरे तो आँखी के आंसू सुखाई जात बाटे। कुछ हुआ तो जन्म दीन है, पालिन पोसिन है, हमरे बनवारी का तो माई दादा का हक बनत बाटे इतना रुपया पैसा लिए के। खर्ची खर्चा भेजवाई देबे, इनके लोगन से कौन कमी बाटे? तीन तीन पतुआ हईन, तीन तीन बेटवे और हईन, बिटिये तीन तीन ठू चार चार ठू हईन। हमरे बूढ़ा कौनो प्रॉब्लम नहीं है, सबसे बड़ा प्रॉब्लम तो हमरे माई दादा के होई। काश वनहू के एक ठू बेटवा होतै तब नीक रहत, हमरा एक भाई होतै तब नीक रहत। अकेले परि गयानी है तब मुसीबत बाटे है। हाँ, यह सोची त बियाह होइ जाई त हमरे माई दादा के सहारा के बनी। कौनो कीमत पे अपने माई दादा का अकेले नाई छोड़ब, नाई। अरे हमार मम्मी पापा हमें बहुत बहुत प्यार किहिन, बहुत दुलार किहिन। अब उनका लोगन का प्यार दुलार करे के बारी हमार हुए, हमार। एक बेरी बियाह होइ जाए, इदाई बिदाई होइ जाए दिया, ओके बाद हमहू जाबे 10-15 दिन बाद अपने माई दादा किहाँ रहबे बनवारी के लइका। अच्छा होइ जा बहिनी लोग, भैया लोग, लेकिन माई दादा का पिंड हम नाई छोड़ब अपने। अपने माई दादा का हम यस पकड़ब, यस पकड़ब ना कि कौनो कीमत पे नाई छोड़ब। हाँ, अपने बनवारी के नाई छोड़ब, ओनहु के नाई छोड़ब, उन्हें छोड़ देब तो हम कैसे जी पइबे, नाई जी पइबे। बहुत मोहब्बत करित बाटे, बहुत ज्यादा। चले जाई, मेदिया ना झुराई कई नाव लियत बाटे, झुराई जा तब नीक रहत नीक। हाँ? का हो दुलहिन, कैसे बाटी? देखा कल्लू, हमार दिमाग खराब बाटे, हमें ना आए के परेशान करता तब नीक रहत बाऊ। हम तुमसे प्यार करत रहन, मोहब्बत करत रहन तुमसे, लेकिन का करी, प्यार रहा हमार एक तरफा, यही के नाते गिव अप कई दिहन तोरे पे हम। ए हमरे का नाम बाटे, गुड़िया चाची, तू अब हमार चाची बने वाली हो, यही के नाते हम तोर पिछवा छोड़ दिहन, पिछवा। वैसे सही बताई गुड़िया, अगर तू हमरे संगरी भागे चाहो तो अभी भाग सकित बाटे, हम तुहे लइके चला, तो हम बम्बई लइके चलब और रानी बनाए के राखब, रानी। ना कर हमरे चाचा से बियाह। का तू बकवास करत है हो? बोलाई दी तोहरे अम्मा के, बोलाई दी, हाँ? नहीं गया से भागी कई दादा। तो का है ना गुड़िया, हमार बड़की मम्मी, हमार मम्मी हमें बहुत मारत है, बहुत। तो चाहे जुन तू काबू चाहे जवन, हमार बड़की मम्मी, हमार मम्मी विश्वास नहीं करी ना। हाँ, विश्वास नहीं करी है, तब तो तुम मूड़ चढ़ के तांडव करत हो सब। ये बहिनी गुड़िया, आज से पहिले जवन हमरा कुछ कहे हो बहिनी, माफ कियो माफ। ये गुड़िया, अरे हमरे तरफ से ही तोर खातिर लहंगा मंगाए बाटेन, हम तोर खातिर मंगाए बाटेन बहिनी ब्रांडेड परस हुए परस। ऐसन कैसे होई गए? तोहरे लोग इतना सीधा तौर पे काहे बतुआती हो हमसे? लड़ो हमसे, लड़ो, काहे ना लड़ती हो आज? काहे लड़ी बहिनी, काहे लड़ी तुमसे? लड़ाई हमार दुश्मन, हम काहे लड़ी? हाँ बहिनी, काहे लड़ी तुमसे, काहे लड़ी? अरे जवन भय तवन भूले चूके होई गा, माफ कियो माफ। हलो लई हमार गिफ्टिया, पता नहीं मुलाकात होई बियाह के बाद कब्बो कि नहीं होई। मना बहिनी लोग, भैया लोग, इनके लोग सुन ली हमार बतिया, जौन कहत रहन बनवारी के लइके चली जाब अपने नैहरे, उही के नाते इनके लोग कहती मुलाकात होई कि नहीं होई। चलो ठीक बाटे, देर आई दुरुस्त आई, कम से कम सुधर तो गई सुधर। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सबका तो मालूमे बाटे, ये हमरे घर में नहीं टिक पइहैं, आज से बिहान भरे में चली जइहैं हमरे घर से। यही के नाते न दई दी गिफ्ट सिफ्ट जवन हुआ था, यानी कि हक बनता है। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे कहबे, जे जे कल के वीडियो में कमेंट किए रहा, अपन अपन नाम सुन लियो, लास्ट वीडियो में बोली जाई आप सबके नाम। और हाँ, चैनल का सब्सक्राइब कई के, वीडियो का लाइक कई के, बेल आइकन दबाई के, एक ठो कमेंट कई दियो प्यारा प्यारा। ए बिटिया, जितना प्यार से दिया था इमन के दोनों जनी, ता ले ले लिया बिटिया, ले ले लिया। हाँ, कबो भेदभाव नहीं केहू करे के चाही, और अपने अंदर केहू के लिए जहर नहीं भरे के चाही बहिनी। कहा छोटकनू, इहे हुए बिटिहनिया हो, इहे बड़ी सुन्नर लागत ही हो। तुहे सुन्नर लागत है सही मा, हमहू सुन्नर लागत ही है, जेरा का त बियाहवा कई लिखा है। हाँ सरऊ, तोरे तो पहिले से एक ठो लभर आई, तू बियाह कई के का करबो? हमार बस चलता तो हम इनसे बियाह कई लेत। ए भैया, बस तोर चली जाई, चल, बस तू कई दे बियाहवा करब। हे भौजाई, अगर करवाई देते बियाहवा त गजब होई जात, गजब। यतनी सुन्नर मेहरारू देख के हमारे अम्मा पिघली जाती, पिघली। कह रहे हमारे बेटवा तो हाथ लुअटरी लग गई, लुअटरी। सारे नहीं त फंसी गए सुंदरता के जाल मा फंसी गए। काव कहे हो छोटकू, काव कहे हो? कुछ नहीं कहे, नहीं है, कही तो बाटे सही मा सुंदर ही। जब तोर मना कहत बियाह करे, त हमरो मना कहत बियाह करे। का चाहते हम कैली बियाहवा का? ये सरऊ, अगर ऐसन होए पाई ना त हम करब बियाहवा हम। तुही हमेशा नाहीं हमसे कुल चीजें छोरि लिया बच्चू। यह लिया, हम तुमसे का छोरे हन दादा, यह तो कही था खाली बियाहवा हम कइली। ये भौजाई, अगर तुमसे बन पावे ना, तो हमारे बियाहवा में बिटिनिया से कराई देती तो नीक रहत है। हमरे पसंद का बिटिनी है, यतना यतना हेरेन, यतना यतना रिश्ता देखेन, लेकिन कहूँ नाई गत के मिलिस बिटिहिन। ठीक बाटे भैया, डील डन। तोहार बियाह होइ जाई, तू टेंशन ना लिया। लेकिन बिटिनिया त राजी होए के चाही बियाहवा करे खरती। टेंशन ना लिया, इतना खूबसूरत बाटे, इतना सुंदर बाटे बनवारी, सब नीके है। तुम्हें तो दन से पसंद कइली, दन से। अब खंदनिया तोहार नीक बाटे, अच्छा बाटे। त ठीक बाटे भौजी, हमरे तरफ से रिश्ता ओके बाटे, ओके। का सोचत ही मम्मी, का सोचत ही? दई दियो, दई दे, जब गुड़िया खरती लाई तो दई दियो एन्ना। अरे पतोहिया, जो लइबे किया बाटे त दई दे, का संकोच करत बाटे? ए सासू अम्मा, जो लाए बाटे त दियबे करबे, तोहार काहे इतना कपार पिराए? हाँ? जा भतार काटे, तोहरे लोगन से तो बतिये करब बेकार बाटे। हर बतिये, हर बतिये तोहरे लोग टेढ़े लई लेती, टेढ़े। टेढ़े हमरा नाई लेत बाटे सासू अम्मा, तू टेढ़े बोलते हई। जे अपन बात सोझ तू करब ना त हम मनी के कहब जानी। जा ये तू हमार अम्मा, तुहें हम इतना प्यार करत रहन, इतना प्यार करत रहन कि का बताई कितना प्यार करत रहन। यह सोची कि दुनिया में जितना महतारी है, हमार महतारी सबसे ही नीक ही। लेकिन तू 50 लाख रुपया खातिर जब अपने बेटवा के बेचत हयू, त दूसर कुछ बतिया ही दूर का बाटे। ये अम्मा, तुहें हम छोड़ब नाई, बस एक बेरी गुड़िया के बियाहवा होइ जाए दिया। ये भैया, तुहें कुछ नहीं करेगा, तोहरे अम्मा से हम निपटब हम। इनका बैंड बाजा त हम ही बजाइब, केउ ना आयो किनारे बाजे खरती। हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना बहिनी लोग? त बहिनी लोग, भैया लोग, जे जे कल के वीडियो मा कमेंट किहे रहा, वनके वनके नावा हमार मोटकी पतोहिया बोले जात बाटी। सुनो ध्यान से आप सब लोग। ज्योति प्रजापति जी, आपके शुक्रिया। सोनल सिंह जी, आपके भी शुक्रिया। हरे राम कुमार जी, आपके धन्यवाद। आरजू खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। निदा बानो जी, आपके धन्यवाद। सदाफल सहानी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। प्रतिभा जी, आपके धन्यवाद। दिव्यांश यादव जी, आपके शुक्रिया। सूर्या प्रजापति जी, आपके भी शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके धन्यवाद। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। आकाश मौर्य जी, आपके शुक्रिया। सविता तिवारी जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। साधना श्रीवास्तव जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया and thank you so so much। Shiv Kumar Singh ji, आपके भी शुक्रिया। अभय चौबे जी, आपके धन्यवाद। खुशनुमा खान जी, आपके शुक्रिया। संदीप कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। कुलदीप कुमार जी, आपके शुक्रिया। अभिषेक कुमार जी, आपके धन्यवाद। हिमांशु तिवारी जी, आपके शुक्रिया। देवेंद्र कुमार जी, आपके भी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। नेहा राजपूत जी, आपके शुक्रिया। अनु जी, आपके धन्यवाद। लकी गुप्ता जी, आपके भी शुक्रिया। मिथिलेश शुक्ला जी, आप बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। आदित्य चौधरी जी, आपके शुक्रिया। शिवम कुमार जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। काजल जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। यश जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके शुक्रिया। अशोक कुमार जी, आपके धन्यवाद। रूपा वासी जी, आपके शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, यतने रहा कमेंट वाला नाम, जवन की वीडियो में बोल दिया बाटी हमार मोटकी पतोहिया। आप सबसे ये कही जाई, चैनल के सब्सक्राइब कई के वीडियो के लाइक कई दिया जावा जाए, बेल आइकन दबाई के कमेंट बॉक्स में एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और हमार वीडियो सबसे पहले आपके पास पहुँचे, आप सब देखा जावा जाए। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जेकर जेकर आज नाम नहीं बोल गवा गए है, आपन अगले अगले वीडियो में कमेंट कर दिया जावा जाए, अगले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाए। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सबके सपोर्ट और प्यार के वजह से यहाँ तक हमरे पहुँच गवा गया बाटे, तो आप सब आपन सपोर्ट और प्यार न छोड़ा जावा जाई, हमन पे बरसावा जावा जाई। ठीक बाटे बहिनी लोग, भैया लोग, तब आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात आप सबसे अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड आफ्टरनून। टाटा, बाय बाय, गुड आफ्टरनून। तरफ से आप सबके बाय बाय। अगले वीडियो में मुलाकात होई या चुटपुटी चुलबुली बूढ़ा से।